चौपुआस क्या, हमसे तोसे मतलब अब बा नाई। ठीक है? काहे ना मतलब बा? अब ननका रे, ए, हमार साड़ी उ झोला में भर ली, जौन उरान पुराना लइके आओ हली से, लइके आओ भर के। अरे जल्दी जल्दी साफ सफाई कर ले, हमरे भैया आवे वाला हन, इतना गंधात है, अरे भगवान, हमका पता ही नहीं रही, एक जने ना, उनका पता नहीं कहाँ दिन भर रहत है, इनके बच्चों कामे धंधा कौनो है फिक्रे नहीं रहत है, भगवान। माई, खाना दे दे। अबे तो खाए गए रहे, भुखाई गया फिर। अरे माई, दे दे। अरे भगवान, तोरे मामा आवे वाला है, पता नहीं फोन करे वाला कहन हम चौराहा पहुँचा रही। पता ले जे खा ले। ना वो आई गया। जा, जूठ भी छितराए जिन। अभी हम काम कर ली भगवान, नहीं तो भाई पहुँच जाए कहीं के बहनिए घर हमरे गंधाते रहत है। पता नहीं कहाँ गानो नदी गाड़ी, उनका पता ही नहीं आई बेटा। अब भगवान हो, कुछ मंगाई चुंगाई ले, मीठा सीठा कुछ ना आई बेटा। कहाँ गया हो? का बा? कहाँ रहा था तू? कहाँ रही? तहीं बहरोत गए रहे घूमे। कहाँ तहीं? हाँ। हमरे भैया आवे वाला है, फोन करे रहे ना। हाँ। जाता कुछ मीठा उठा लेना तो। लाओ पैसा तो चाहे ले आई। हमरा लागे पैसा ना है, कमाए के देत है हम माई। तब के का देत है? रे भगवान हो, तू वहाँ पगला यहाँ एकदम, 1 रुपया हमरा लगे बा नाई। तोहार पैसा कौड़ी ना पता नाई चल कहाँ जात बा, तू कहाँ कमाए के पैसा का करता है। जा लेके आओ, चाहे जैसे लेके आवा, हम जानित नाई। जा तू उधार बाड़ी लेके आओ। जा लेके आवा। चली बर्तन वर्तन धो ले जल्दी से, फट से। अरे आई जाई है। अरे आइए का भैया हमरे? आओ गए। अब एक जने अउबो ना आई केहन भगवान। का भैया? चला। आइए। आइए, चला, आवा चली, यही आ घर। चला, आवा चली। नमस्ते भैया। नमस्ते जी। और हाँ, और सब ठीक है? हम इनका ना चिन्हते भैया। ये भैया वहीं बगलिए का हैं। अच्छा, ढेर दिन होइ गए। गाँव के हैं ने। अच्छा, अच्छा, भैया, तोरे घरे सब ठीक है? सब बाटन ठीक है, एकदम मस्त है। अच्छा, धान वान कटत बा? कट गया, चूरो कुटाई उठा। हे भैया। हाँ। अपने धान वान कट गए? अपने का धान वान कट गए, गेहूं वहूं बोआई गए, आलू वालू बोआई गए। आवत रहत बतायो त लेहे आवत जाते यार चूरा। सोचे के चाहे हमरे के बहने है, तोरे समझ में नहीं आई है। हाँ, कुटाई भेजाई दे भाई। बस वही बहनी की ये चलता ही अउबा, मिठाई रहे और खाए के पानी पी लेबा, बहनी ले आओ खाना, पेट भर के खाए लेबा, चला जावा ढेकरत के। इतना सोचबा बहनी के एक बोरा धान लेहे जाए और गेहूं लेहे जाए, आलू लेहे जाए, इतना सोचबा ना। पागल भाई हो दे, कुल लेके आओ, ट्रक लदा के भेजाए दे। पागल भाई है। आया हम वो देखा था तू लेके आवा था, बस एक टाठी चाप लेबा, चाप के चला जाबा। ये नहीं, बहनी, भेजाए दे। अच्छा ठीक है भाई, हम तोहरी के नाई यही नाई, हम पानी दाना लेते, पानी वानी पी ले। लाओ, पिए। तार के फोन करूँ भाई, नहीं? और का? हुई बेसव ना, ना पृथ्वी पर। तो का पता ना है ना ला भाई, ये पानी ये लाई ही। लो पानी पानी पी। अच्छा भाई, रुका रहा। अब है ये ने गए हैं मिठाई लावे, भी अउबो ना आई के, मेरे ननका पता ना आई कहाँ बाट आई। पता ना आई कहाँ का ननका, ननका। का? मामा आइ गए, मामा आइ गए, अरे मामा आइ भैया, गए। बड़ा कितैते होइ गए रे। दू दू भैया हो, दू दू भैया हो तो। हे ननका, हियाँ पर। तोर पापा कहाँ गए? वही तो गए हैं मिठाई ले। देख आइन कि नहीं आई, कल मामा आई, बलाइ लिया क्या जल्दी से। ठीक है। पता नहीं कहाँ। आओ भैया। आओ, ठीक बात है। असल में ना, फोनवा के है ना, तो घरा रहे ना है। तो भैया मीठा उठत हमरे के हियाँ रखा रहा है, लेकिन जानता है ना, कुकुर खाए ले है सा, इतना मीठा रहा है, केन्ना पड़ गया, फेंक दे है। तो हम कहे, "भैया हमरे आवत है, ताजी ताजी मिठाई मंगाए ही।" अच्छा, ताजी ताजी। हाँ, तो जीजा गए हैं ना, आवत होइहैं, पता नहीं कहाँ रह गया, उनका साथी संगति है ना, वो बतियाए लागत है ना, उनका चिंता नहीं रहे, हाँ, घरे कहाँ गए? यह आई गए। ए, मिठवा। जय हो। जय, जय राम। और भैया सब ठीक है? सब भैया सब कुशल मंगल बा। हाँ। और घरे सब भैया? सब ठीक बा, बैठा। बैठा, बैठा। बैठा। बैठा, बैठा। अरे यार, सही से बोला करा, नात बात एक ही आई है। अरे, उहे सही बैठे, बोला करा। बैठे, उहे तो कहे, बैठे तो कहे। हाँ, बैठा। और सब ठीक बा, भले है? हाँ, सब भले। गेहूँ कट गया? गेहूँ कट गया, गेहूँ बोआई गया। हाँ। का लो आया मिठाई में, वो डब्बो में भर के? ए, लाई छेना। छेना? हाँ। कि लड्डू ना निकले ले आ गई ओमे ना से? लड्डू ना निकले। ये भैया। हाँ। ला, मिठुआ का कह जात है ने, पानी पी ले जाए। हाँ पानी यार। पी ले भैया। हे यार चंदू भाई। हाँ भैया। बड़ा नीक नीक बा यार। और का भैया, ई पैसे से आए बाजारे से खरीद के। मान गए। ले भाई, तू ले ले। बहुत महंग हो। चलाओ। ठंगवा ले ले। एक काम करा। हाँ। एका ले चले हो घरे। घरे? घरे। चला सब दिखाए, वो भी खाए जाए। खाए जाए हो। एका तोप दे से। निशान पानी पी ले बस। एका धइ ले। धइ ले, धइ ले, धइ ले। के भाई मिठवा धरता है? अब है खाए ले भाई। अब है खाए ले। आए पानी पी ले। हाँ, पी लेता है। ले भाई, ये मिठवा पानी पी ले। खाए, पानी पी ले। पानी पी ले। ले पी ले, मिठवा तू खाए लेता है। ले, ले पी ले। पिया, तू पिया। पिया। अरे तू अरे तू पी ले पहले। ले पी ले, ले पी ले। पी ले, पी ले, पी ले, पी ले, पी ले। हाँ यार। पिया, पी जात है। तू यार पानी पिया होता है तुम्हारी। पी ले, ले। पी लिया ना? ले। अरे ऐसा आराम से आराम से ले। ले। अच्छा बहिनी, अब चली? भैया, ये कहाँ एका पाए? हमका लागत बा आधा हाफ माइंड है क्या? आधा। ए, मिठाई ले ले। अब केहू के लियाइ का आवाज जिन करा करा, हमरे घरे बताइ देता ही। अच्छा, ठीक बा, अब ना लियाई यार, हाँ, ठीक बा। दे धरे के अगले पगले के बटोरे यहीं, इना दिग्याड़ू के समझ में नहीं आए। अब ना लियाई यार, केहू बिगड़ा। कहो, यही सुनावे खातिर हम लिया आया का? तोहका ना कहत हईं भैया, हमका कहत हईं। अच्छा, तोहका कहत हईं? हाँ। चला ठीक है। हमरे घरे दुआरे वाले का तोर जीजा बैठा है, कहीं के नैहरो से अगले पगल मनई आवत हैं। हमका चार बात देइन जा, एक बात एक नाही, ना बोली हैं, बोली हैं ना तोहका। देखत हैं। अब आए त अकेले ही आया। हाँ, ठीक बा। बता देते, अकेले ही आओ। हाँ। केला लइके आउबा का भैया? हाँ, हाँ। केला? केला लाओ, सेब लाओ, संतरा। अच्छा। तोहन खियाओ लाई। ठीक, ठीक है, हाँ, ठीक है, ठीक। पगलू। ठीक है। हाँ, तब चली, बहिनी चली। अब भैया कैसे करे, सोचे कुछ बात। का चाले क्या है भैया? पिसान चाले के बा, चलबा? पिसान चाले क्या है? पागल, पागल ही मिल गया, हाँ, हमका जे मिल जाते हैं सब। हे भैया, एक जद लिया जाता, हमारा दिमाग खराब होइ गया बाटे। हाँ, ठीक है, जाता ही। हाँ, लिया जा। तब चली? कहाँ जहाज जाता है लेके? तोका पकड़ावे जात ही जहाजी से, सऊदिया भेजब तोका। हम्मे? हाँ। हम ना जाब सऊदिया राजू। तब कहाँ जाबा? बैठे रहा, वहीं बतलाए, हाल चाल ले जावा, बैठे आराम कर, 2 घंटा चले होए। अच्छा। हाँ। हे भैया, तू जा, हमारे घर जा तू। हम जहाज लेके ना आई है। अरे बढ़िया हुआ का? कानवा से कम सुना। नहीं, का पकड़ लिए जा, अब पहले लिए जा, लिए जा भाई। ओका का देखा था मिठाइया, धई ले आए का? एका धई ली ना? धई ले। हे भैया। हाँ। हे भैया। हाँ। तू मिठाई उठाई आँखी नाहीं देखे है का? का? मिठाई उठाई आँखी नाहीं देखे है का? टाठी? अरे मोरे माई हो, मिठाई उठाई आँखी नाहीं देखे है का? कबूतर? अरे मोरे माई हो, हे भैया के लिए जल्दी से। ए पगला, जल्दी से लेके। पहले सुन, हाँ। पहले सुना कर, ई कम सुनत है, कम सुनत है। बोला। कहा तही? हाँ। मिठाई उठाई आँखी देखे आहा कि नाहीं? हाँ, हमरे बा दुई आँख। अरे मोरे माई हो। दुई आँख का देखी थे। ए भगवान हो, हे भैया, ए हमका पगलवा दे है, इनका जितना जल्दी होइ सके ना, उतना जल्दी इनका लिया जा। अच्छा, चल, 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 चल। लिया जा। चल, चल। हाँ, एका जिन बुलाया, एका ना बुलाया। चला। हाँ। चला, चला, चल, चला, चल, चला, चल, चल। चल। हे, तू कहाँ जाता है? कहाँ जाता है? छोड़ ही आई इनका सबका। नहीं, छोड़े नहीं, जाए दे। अगर पागल लिए के बैठे थे, बैठे। अगर पागल लिया के आई है तो जाता उनका छोड़े। मैं भैया ना जवन बात है नहीं, ये अपने मन के करत है। महतारी बाप के कहा सुनो ना, कहे लड़का कमाए ना धमाए, बस ना जब आइटम आइटम खाए के रहे ना, कहे जाता है दीदी घरे। हाँ, अपनो का अपना हुआ है, चार हाथ पकड़ लिया चला आए, चार कहे लिया चला चली। एकर ना सोचे हमरे बहनी की कुछ होए, व्यवस्था ना होए, भले बाटे का हो जते, जौन पगला रहा ना, उ समझ नहीं आ पाए। हाँ, उ समझ ना आ पाए। हमका लागल बा ना, उ कबहू मीठा उठा ना, आँखी देखे ना आए बाटे पगला। हाँ। हमार भाइयो बात बनाइले है सन। हाँ। अपन लइके होए पगला पर खाए पिए। हाँ। हाँ? तब कहत ही, हाँ। हम चलवइये रहे shopping करे। हम तैयार हो गए हैं। हाँ। हाँ, त चलता हमका सामान वामान खरीदे के बाटे। हाँ। हाँ। ना पैसा दे देता, हम चली जाए। कहाँ बा पैसवा? तोहरे ना दिख गाड़ू ना, पैसा ना आए, जा मांगे लागा ना, पैसा ना रहे, सीधे पैसा नहीं के ऊपर। उधार मिठाई लाए है। उधार लाए हम ना जाने, हमका चाही पैसा, हम ननका के लिए ननका कपड़ा उपड़ा खरीदे, ओकरे बाद ना बेचारे कपड़ा लत्ता। ठीक है? तो का हम व्यवस्था कर दे सजवल, हाँ? सजवल ना, हमका अब्बे चाही। अब्बे कहाँ से लाई? अगर ना देवा पैसा ना, तो का कह जात है, हमार भाई आई रहा ना, हमहू बे ओकर पहुँचत ना, हमहू पहुँच जाबे, बताइ देत ही। कह जब झगड़ा वगड़ा के, हमें कुछ खरीदते ना, खरीदते ना आई। एका जान ले, हाँ। का सोचत है बैठ के? का सोचत है, जो चली जाबू तो हियाँ घर कमो के करे? अपन करा, हम ना जाने। ए ननका! का? ननका! का? का दुआरवा झाँकड़त है, हियाँ आवा। का ताई, अपने सब चली हुआ मामा के घरे। हाँ, चला। हाँ, हमके कपड़ा लत्ता खरीदे, पैसे कौड़ी देत नाहीं है दे। दे दे पापा। पैसो भैया वही सजवक लई लिहा, हाँ? तो कल जा, कल चलन तो कपड़ा खरीदे। आजे जाम। कल चला, कल कपड़ा खरीदे। नहीं, आजे जाम। आज जी हम चल मामा कल। की ना आजे जाम। मामा किया जिन जा। नहीं, हम जाम, हम ना जान, चाहे जहाँ से लाओ पैसा। देखा, देख ले। हाँ, अब लड़के बड़ा बड़ा होइ गया है ना, अगर ज्यादा मन बना तो ओकर लतियबो करही नन्हे, एका जान ले, हाँ। रुका, हम व्यवस्था करता ही, हाँ। अरे भगवान, हम सब जाते बस, हम रुका बना, एक मिनट ना रुका। हम व्यवस्था करते ही, ननका के लिए कपड़ा लिया हम जाते। ननका? चल ननका, तो हमारे साथ, हम नहीं, ननका तोरे साथे ना जाए। ननका केकरे साथे रहबे, बताओ? तोरे साथे। ये हमरे साथे रहे। हाँ, तू नदीगड़ू अकेले ही आपन बनाया, खाया, चाहे उपवास के, हाँ, हमसे तोसे मतलब अब बा नाई। ठीक है? काहे ननका ना मतलब बा? अब ननका रे, ए, हमार साड़ी उ झोला में भर ली, जौन उरान पुरान लेके आओ हली से, लेके आओ भर के। हम सब जात ही अब, ठीक है? जाए के ना, ना तो होका घरे। ना, जा। जात ही, अब अपन रहा। चल भैया। अपना तो चली गई नैहरे लड़के लिया के, चली बर्तन वर्तन माज ली, कुल छितरान बितरान बाटे। भले चली गए, चली भैया अकेले बाटी माथ धोए ली। हमसे छूटत नाई ना रखा, जाते हाथ होथ धोए, कुका जाई लिया आई। अरे यार, इतना जोर घाम बा, हमार दोस्तन चला गएन पढ़ाई, का करी? अरे, वो हमरे पापा आवत हैं, चलते ही मम्मी से बतावे। अम्मी हो, अम्मी हो। ए भगवान हो, पापा आए हैं। सोवाऊ नाई देत बाटइ। का हुआ, के चिल्लात है रे? पापा आए हैं। पापा आए गए हैं? हाँ। तू बहुत खुश है, हाँ? का आया तू हियाँ? चला घरे लिया जाए आए ही। हम जाब अपने रंग कहिया। हम जाब ना। चली चला। बैठे। घरा के बा ना। बैठे, बैठे, बैठ के बात कर रहे हैं। हम सब जाब अब ना बता देते। चला हम रास्ता में कपड़ा उपड़ा बेसाई देबे। तब तो ना। साड़ी बेसाई देब, भैया कपड़ा बेसाई देब। तब ना सोचा है तोहरा के लिए कहाँ तक चली गई रही है। तो पैसवा रहा ना लगा तो का करी? अच्छा, चार दिन में तोहरे पैसा पैदा होइ गए ना, पैसा के पेड़ लगाया है ना, तोड़ ले है झटके से ना। गए चार पाँच जगह काम करे तो पैसा मिला बाटे। तो इहे बात ये तोका समझावत रही रात के दिन ना, जा कमा धमा अपन पैसा कौड़ी हो जाए, लड़किया बच्चा देखता, ई पढ़ाई लायक बा, ननका एकरे कपड़ा लत्ता ना फटा से डमा बेटवा कपड़ा पहिरे बाटे देखता, तोरे समझ में नहीं आवत है, नैहरे आए, सब कहे, "ए, इनका देखा बेटा ना, कैसे का, ये देखा, मऊ फटा सटा है, ब्लाउज पहिरे है।" हम कहे, "ई फैशन है, इज्जत हमके तार बची रहा है, ठीक है, हाँ?" चला, हम बेसाई देते कपड़वा ना। हाँ, ननका? हम ना जाब। ननका चल तो भैया, का? तोका हम कपड़ा बेसाई दे। ननका तो का कह लेबे बताओ? हम शर्ट लेब, पैंट लेब, जूतो उता लेब। हाँ, चला, देखा ता कुल नंगे बेसाई। पैर ही। कुल तोका बेसाई दे। काटा धसी जात है हमरे। जूतो बेसाई देब, चप्पलो बेसाई देब, कपड़ो बेसाई देब, तोका कुछ खियाऊ पियाऊ दे। का खियाऊबा? चाट, चाउमीन। हम चाट, चाउमीन नहीं खाई थी, हम मंचूरियन राइस खाई थी। सुन चला, ननका, उहे खाई ले हम, सुन पहले। Manchurian rice. सुन पहले, जबान ज्यादा नहीं लड़ा, तोर पापा है, ठीक है? किस कपड़ा? कौन कपड़ा? झोलवा में भर के लाए रहो। का झोला, का झोला ले गए? झोलवा में भर कपड़ा ना। आ गया। और सारे साहब का हाल है? ठीक बा, ठीक बा। कब आया है? आए हो गया 10-15 मिनट। कैसे चला? अरे तोरे बहिनी के लिया जाए आई। आना ही आई है का? हाँ। अच्छा। हे भैया। हाँ। हम जाते अपने घरे। का करई? अरे काव करी, अकेला ये पोवत खात हन, काव कर जात है, जरत मरत हन, अब जाते हम अपने घरे। अच्छा ठीक बा, जा। हाँ। जा। चला। जा, ननका। जा, कपड़ो ले ले, चला। जा लेके आओ कपड़े, चली। चला। और भैया बताइ दे हम माई और भौजी से ना बहिनी गइन, ठीक है? ठीक है, कब आउबू फिर? अब भैया जब झगड़ा करिन ना, तब फिर जाउब ना। हाँ, ठीक बा, फिर चली आओ, जा। हाँ, चला। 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 चलते भैया, नमस्ते। नमस्ते। जा।